कुल दीवा हमार धइले बा, त हमरे घरे दुइ ठू नीन नीन लड़के हैं, उन्हन काव करिहैं? हमार लड़के लखत होइहैं कि जौन है अब्बे हमार मम्मी दुइ पैसा लइके अइहैं, फुलझड़िया, पड़ाका, छुरछुरी कुल लइके आवत होइहैं, मिठाई उठाई। ये हमार रोजी रोजगार हुए भइया। चली, हऊ बात कही करे, दियत हऊ कि ना 5.5 रुपया दर्जन? दियत हऊ कि ना? नाहीं तब पूरा सही में छीन के धइ लियब। अरे नाहीं भइया, हम एतने सस्ते दाम में न दे पाउब। रहे दे, तोहरे सबन ना खरीद पइबा, हम जात हई कहीं अंते लइके जाब, ना तो हमें लड़कन बच्चन खातिर का लइके जाबे। अरे ऐसे कैसे तू लइके चले जाबू दीवा? पकड़ा भइया, पकड़ा, छोर लिया। अरे भइया, ऐसन ना करा, हमरे लड़के भूखन पियासन मर जइहैं। भूखन ना पियासन मर जइहैं तो हम का करी? अरे भइया, नाहीं, नाहीं, ऐसन ना करा भइया। अरे नाहीं, ना लइ जा भइया, हमार दीवा ना लइ जा, ऐसन ना करा, ऐसे गोहार लागा हो, ए भइया, गोहार लागा हो, हमार दीवा ये लइके भागत हइन। अरे राम हो, अरे मैया रे, बचावा, ये हमार दीवा छोर लियत हइन। अरे भइया, ऐसन ना करा, नाहीं तो हमार लड़के बच्चे काव खइहैं? 12 रुपया दर्जन दियत रहीन। बेचा 10 रुपया दर्जन, लइ चला भइया, लइ चला, कुल धइ ल्या घरा में। अरे मोरे रे मैया, अरे मोरे राम, ई कौन दिन हमका देखावत है, जौन हमार लाई पूंजी रही, वह उठाए लइ गईन। कुल उठाए लइ गईन, दहिजरा के पूते, अब हम अपने लड़कन खातिर गोला तमाशा कैसे लइके जाब? अरे मोरे राम हो। जा भगवान, केतना परीक्षा तू हमार लेवा, जा तुहें भगवती माई लइ जाए। जैसे तोहरे सबन हमार दिया लूट लिहा, वैसे भगवती माई तुमका लूट लिहे। अरे भगवान, कहाँ बैठा हया? कुछ तो दया करा, हमार लड़के लखत होइहैं। कहत होइहैं हमार लड़के कि हमार माई आवत हुए, छुरछुरिया लावत हुए, पड़ाका लावत हुए, मिठाई लावत हुए। अब हम कौन जवाब अपने लड़कन का देब? भगवान, कुछ तो मदद करा। अब का करी बहिनी, अब कैसे जाई लड़कवन का मुँहा देखाई? चलत हई केहू से 100-50 माँग लेब, मेहनत मजूरी कइके चुकाई देब। अब लड़कवन की खुशी खातिर तो एतना करहिन के पड़ी। अब केतनउ नाई दिवाली है तो लड़कवन खातिर पड़ाका, फुलझड़ी, मिठइया तो जरूर लिए के पड़ी। कपड़वा भले न लेई। धनीराम क माई, ए धनीराम क माई। के होए बहिनी? अरे अम्मा, हमहिन होई। का होए, कौने काम खातिर बुलावत हा? अरे अम्मा, हम का बताई, हम बहुत मुसीबत में हई। का करी, हमरे लगे एक्को चवन्नी नाई ना कि हम अपने लड़कन खातिर दिवाली पे छुरछुरिया मिठाई खरीद देई, कपड़ा तो दूर के बात है। अम्मा, तनी हमें 50 ठी रुपया दे दे तू, तनी अपने लड़कवन खातिर मिठाई, छुरछुरिया, पड़ाका खरीद लेई। जब देखा तब 100 रुपया, 50 रुपया दे दा। अरे भीख मांगे वाला एकदम थैला बनाए लिए, एसे बढ़िया बड़ा के कटोरा ले ले, जाए के मंदिर बैठ जा, तबो बढ़िया रहा, बहुत पैसा मिल जाई। ए अम्मा, हमार दिन खराब बा, चाहे जौन हम्मे कहा, लेकिन हम्मे 50 रुपया दे दा, नाहीं त दिवाली पे हमार लड़के भूखे रह जइहें, ऐसे तकते रह जइहें। अबहीं 10 रुपया लेके गए रहे, उहे लौटाए ना है। अब हमरे पैसा वैसा ना बा, जा, जा हमरे घर से, जा निकरा। अरे अम्मा, ऐसे ना कहा, इतना बढ़िया घर दुआर बनाए हऊ, तोहर लड़के सरकारी नौकरी करत हैं, त 50 रुपया ना दे पावत हऊ। अगर तू कहबू अम्मा, हम तोहरे खेतवा में के धान वान कटाई लेब, मुला नाही ना करा, दे दे अम्मा। कहा तो हम तोहरे गोड़े गिरत हई अम्मा, हम्मे दे दे 50 रुपया, दे दे अम्मा, मना ना करा। छोड़ा, छोड़ा हमार गोड़, छोड़ा, छोड़ा। अरे ऐसा मेहरारू के बहुत नखड़ा हम देखे ही, जा भागा जल्दी हमरे घर से, जा, हमरे ना बा 50 रुपया। अरे नाही अम्मा, ऐसा ना कहा, बहुत आशा लेके आए हई तोहरे लगे। आशा ना बिपाशा, ऐसे न होती तो अपने भतार का खाए ना लिए होती। अरे अम्मा, ई काव कहत हऊ? हाँ, और का, तै कुलच्छनी है, कुलच्छनी। जा भाग तै, जब अपने मर्दे खाए गए तो बहुत बड़ी कुलच्छनी है। जा भाग, तोका ना देब हम पैसा वैसा। अरे नाही अम्मा, ऐसा ना करा, ऐसा ना करा, दे दे हमें 50 रुपया। कहत हई छोड़ दियो हमार गोड़। हे भगवान, ई कौन दिन देखे के पड़त बा? हे भगवान, अब तो ये दुनिया में ना जिए के इच्छा बा, अब चाहे उठाई ले, चाहे आवा, हमार परेशानी दूर करा। हे भगवान, यह दुनिया में इतना अंधियर बा, इतना अंधियर। गएन दूसरे के खेते में से माटी लइके आएन, ओके दिया बनाएन, जंगले में से लकड़ी लइके आएन, ओका सेकेन, और एस दहिजरे के पूते छीन लीन हमार दिया। हे भगवान, अब तो आपन अखिया खोला, जाई घरे चली, हमार लड़के लखत होइहें। अरे ये 2000 के नोट, के जाने केहू गिर गए हुए देखी। यहू ओरियन केहू ना देखात बाय, यहू ओरियन केहू ना देखात बाय। लागत बाय बहिनी भगवान हमार सुन लिहिन। हम जान गएन भगवान अबहिन तू हया। चलत हई बहिनी, अब अपने लड़कन खातिर कपड़ा खरीदब, मिठाई खरीदब, छुरछुरी पड़ाका कुल चीज खरीदब। कुल चीज लइके जाबे, अब राशन पानी कुछ खरीद लेबे, हमरे लड़के खुश होइ जइहें। बहुत बहुत शुक्रिया भगवान, शुक्रिया। यही से कहा थिन बहिनी, भगवान के घर दियर बा, अंधियर ना बा। तो का भव दहिजरे पूते हमार दिया लइ लिहिन, भगवान हमें 2000 रुपया दइ दिहिन। अब हमार ओहमे राशन पानी, कपड़ा लत्ता, मिठाई, फुलझड़ी, पड़ाका कुल होइ जाई। अच्छा बहिनी लोगन, चलित है, आप सबका हैप्पी दिवाली, आप सब खुश रहें। जा भैया, पूरी रास्ता ढूंढ डारे, लेकिन जौन है 2000 रुपया मिला ना, ना जानी कहाँ खोवइ गए। तू वही मेहररुआ के बद्दुआ लिहा है ना, छीन के रख उठा दीवा। यही से कहा थिन कि केहू बद्दुआ ना लिया के चाही, भगवान के घर दियर है लेकिन अंधियर ना है। सही कहा भैया, भगवान के घर दियर है अंधियर ना। अगर हम इतना जाने होइत तो उ 2000 रुपया वही मेहररुआ के दइ दिहे। बेचारी इतना परेशान रही, ओकर दीवो छीन लिहे और रुपया तो गइबे किहा। चला, कौनो बात ना है भाई, कौनो बात ना है। देर से समझ में आए, लेकिन समझ में तो आइ गए।